का बात होइगा दीदी, हमार अबहिन आई नाही। हाँ, ट्रेनवा लेट होइगा का उनके? हाँ, मना वना बैठा जात है, घबरात है। ए भगवतिया, भगवतिया, कहाँ है? अरे राम हो राम, ई तो हमरे दीदी की आवाजिया लागत है। आइ गई का दीदी हमार? ए भगवतिया, कुल बदल गए, लेकिन तोरे गाँव का नाक नक्शा नाहीं बदला। हाँ, कि सारे नहीं ते आओ तो दहिया टूट जाए। बड़ी थका लग गए, बड़ी थका। अरे दीदी, का करी, हमरे गाँव के प्रधनवे नाहीं सही, हाँ, कि ध्यान दे ई कुल पे। हाँ, रहिया कैसे सही रही? ए मोटकी, मोटकी, लइके आओ थरिया, हमरे दीदी का गोड़ धो। अरे भगवतिया, ते बदले नाहीं, हाँ? अरे आज के जमाना में केउ गोड़ ओड़ धोआवत है, हाँ? गोड़ ओड़ धोआवत है आज के युग में, केउ नाहीं, हाँ? अच्छा दीदी, आवा बैठा, हाँ? आवा बैठा, अब बैग वैग हई लावा रखा अंदर जाए, हाँ? बैठा आराम करा, थक गए होबू। अरे मौसी, गोड़ रखी थे। नमस्ते मौसी। का रे भगवतिया, ई तोरे घर के नौकरानी हो का? बड़ी मोटी है दादा। अरे नाई हो दीदी, अरे पतोहिया नाई हो, अरे सुखे बहू। का रे भगवतिया, हाँ, देख के बियाहवा नाई किहे का, एकदम मोट के दम कलिया से बाटे। देखो भाई बहिन, एक बुढ़िया तो झेली न पावत रहन, डबल बुढ़िया होई गईन। अब तो हमरे घर में कलेश रोज होई। इनका इतनी बड़ी बड़ी आँख बूढ़ा के नाई देखा, हम्मे नौकरानी समझत ही। हाँ, ये हमसे सुंदर ही का, अब्बे मिली था, अब्बे नौ लारी था। अरे जीजी, नाई जनतू। अरे जौन नसीबिया में रहत हिन, उहे तो मिलत हिन, हाँ। अरे मौसी, ये तो दोनों बहिन एक्कै मेर हो। हाँ, अब ब्लाउजवा दोनों बहिन करिया करिया पहिनत हो, एक्कै सेटिंग पे सेटिंग। हाँ, आ ई बताओ, तोहरे सबके कि एक्के साथ में बरवा पाक गए दोनों जनी के, हाँ? भाई बहिन हमसे पंगा लिए हैं ना। अब्बे देखो, अब्बे इनका नानी याद दिवाई था, हम्मे नौकरानी कहे हैं बुढ़ियो ना। अरे बच्चा, ई धूपे में सफेद नाई भय बाय, दिमाग लगा के सफेद भय बाय, जानियो? ऐसन बा भाई बहिन, ई बुढ़िया बहुत तेज लागत है, बहुत संभल के चाल चले के पड़ी। हाँ। अरे मोटकी, यही बोलबे करबे कि पानी वानी पिए के लइबे, हाँ? जो मटर छौंक लाओ जल्दी से, तनको देरी ना लागे। कहो अम्मा, अब देर तो होबे करी, अब थोड़ी ना कि तुरते जाबे, जुरते आई जाबे। और का मटर छौंकब उ होई, हमन लेट नहीं लगी, हाँ? तुरंत थोड़ी ना मशीन में डारो ऐसे कि होई जाए, जैसे मशीन में कपड़वा डारो साफ करके निकाल दे। और का? अरे बाप रे बाप, का रे भगवतिया, तोर पतोहिया तो बहुत बोलत है। हाँ, बताओ, तोर तो तुरंत जबनिया दोहराई दिहिस। अरे हमार जीजी, तब्बे तो कहित है कि हमार करम मुँह फुट गए। हाँ, जय पतोह मिली, एक्को नहीं दुरुस्त मिली, कुले ऐसे मिली। नमस्ते मौसी, बहुत दिन बाद आप देखाए परल गे मौसी। हाँ, का हाल चाल बाटे? घर में सब ठीक बाटे? और भैया भौजी कैसन बाटिन? बढ़िया बाटिन? अरे सुखे, तू हो? अरे बाऊ, मेहररुआ कसर पहुँच गए का? एक्का ससियम कुल पूछ डरबो। अरे तहे तहे पूछो। हाँ, सब ठीक बा, जिया नीके रहा, और का? अरे भगवतिया, ई सुखवा ख्याल वाल नाई रखत का? एकदम दुबरा काटा होइगा सुखवा। अरे दीदी, काव ख्याल रखी? ई जबनिया से छुट्टी नाई पाई तो ख्याल काव रखी? अरे मौसी, अरे हई चैया पनिया कुल पी लियो। हाँ, ठंडा आई जाई। पियत है, पियत है, पियत है। हाँ, तू तो एकदम सुपर एक्सप्रेस भय रहा थियू। हाँ, एक कदाई में कुल मार दे थियू। देखत है झिनकुआ के बाऊ, जब से तहार मौसी आए हैं, तब से दोनों जनी खाली हमार बुराई किहे हैं। हाँ, हम्मे मोटकी भैंसिया कहा थी, नौकरानी कहा थी। कहो झिनकुआ के पापा, हम इतनी बदसूरत है, हाँ, इतनी बदसूरत है? का रे मोटकी, तोर शुरू होई गे, यहू शुरू होई गे? अच्छा, तुहे नाई विश्वास परी ना, तू बोले ना, खाली सुन्या। अब यहाँ कुल खाली खुसुर फुसुर हमार बुराई होई। अरे चुप रहतियो, हमसे कोनो बात छिड़ी है तो बघाई रही है, काहे परेशान बाटू? अरे दीदी, नकुनी के चना चबवाई दियत है, और का? हाँ, अब कुलिन यही के बतिया मानत हिन घरा भर, बुढ़उओ तक के, हमार तो चलतिये नाई बई घरा में। हाँ, अरे दीदी, अब का करबू? हाँ, अब आए हऊ तो कुछ सुधारा एका। हाँ, फट्ठे बाजबे एकदम बादा रानी, और का? बाझत है एकदम, जय जवाब देब, तय जवाब देई, और का? एको मिनट जबान एकर थिर नाई रहत। अच्छा, चुप रहो, चुप रहो भगवतिया, हम आई गए ना, एन्हे मोटका का हम सुधार ले जाबे। ऐसन बाय बच्ची ना कि खाना वाना हमार व्यवस्था करवाई दियो। हमें जानत हो तो शुद्ध शाकाहारी है, तोहरे यहाँ मीट उट बनत है, तो हमार अलगे वहीं अंगना में पीछे हमार लकड़ी पे खाना बनवायो। हाँ, हम ऐस नाई खाबे। ऐसन बाटे कि हमें चूल्ही पे बहुत मिठात है खाना, आगी वाला रोटी। हाँ, गैसे पर के खाना हम खाइत नाई। अरे मौसी, कैसन तू बतियावत बाटू? जैसे लागत है हम तोहरे यहाँ गइबे नाई किहे बाटेन। तोहरे यहाँ गए रहन तो गैसे के रोटी नाई खात रहू कि गैसे पे बना खाना नाई खात रहू? तोहरे यहाँ कहाँ लकड़ी पथरी बाटे बताओ? तोहार घरा शहर में बाटे, वहाँ लकड़ी पथरी से कहाँ बनावत बाटू? का मौसी, ठंडी महीना बताओ, अंगनम कैसे बनाए मिली, कोहरा गिरत बाटे। दूसरहू के जान के जान सोचो मौसी। अहि रे दादा, अरे छिनकी, तोर तो लड़िकवे गना कुढ़ा हइन। अरे कुछ कहबे जैसे किहन धपोच लिहिस, ई नाई जवाब दिहिस सुखवा। देखियो अपने बस में कइ लिहे बाई, एकदम जादू टोना करवाई दिहिस। हाँ दीदी, हमरे घर का इहे हुए, हाँ, कि बोली ई तो जवाब वो देई। आजकल हमरे घर में इहे चलत बाटे, हाँ। अरे तो हमहू इन्हीं के मौसी होई ना, हाँ, हमहू इनसे कम नाई है। रुका, अब्बे इन्हें हम सिखावत ही। ऐसन बा सुखे ना, लागत है हम तोरे यहाँ भूखे चल जाबा उपासे। हाँ, गैसे के रोटी तो हम नाई खा, हमरे यहाँ पहिले बनत रहा वही गैसे वैसे के रोटी, लेकिन या शायद हम चूल्हे पे खाई थे बनवाई के। हाँ, हमरे जब तो हैं दुइ तीन ठू अक्को मिली ऐस नाई कहती कि हम नाई बना पाई, और हमरे बेटउए इतना शुभचिंतक हइन। हाँ, कि गैस में हमार हुकूमत चलत है, जौन हम कह दिए वह हुआ था हमरे घर में। हाँ, अब हम खाब तो चूल्हे के रोटी खाबे। हाँ। देखो छिनके पाओ, देखो। या मोटकी, ते बीचे में बोल ना। हाँ, अब्बे इन्हा लोग का हम जवाब अच्छे से दीत है, और ते यह पचड़न बिल्कुल ना पड़े। हाँ, ते आपन काम कर। मौसी, ऐसन है ना, पुन्ने घर अब चली जाओ, और यह जौन है लकड़ी पथरी नाई बा, ना मट्टी वाला चूल्हा बाटे, और वहीं तू और अम्मा दोनों जनी चली जाओ। हाँ, दोनों जनी, और वहीं आपन जौन है आटा वाटा लइके वहीं बढ़िया से रोटी जौन है बनायो। हाँ, और सब्जी, रही बात सब्जी के, तो सब्जी हम यहीं से भेज देबे, लइ आइब, और रोटी वहीं बनाए डारो मौसी, और वहीं जौन है खाए डारो, और वहीं सोयू जायू। काहे से यह घरा पे जौन है मीट मछली वैसे बनत है, तो जान लो घरो अपवित्र होइ गए, और वह नाई बनत है, तो यही नाते जौन है वहीं चलो, और पवित्र मनई हो, तो वहीं हम नाई चाही तो पाप लागे हमरे ऊपर, तो वहाँ चली के और वहीं रोटी वोटी बनाओ। और अम्मा के हमरे तो बहुत बढ़िया जान लो कि सेकनी रोटी बनावे आवत है। वहीं चलो मौसी, और हमहू चलित बाटे, और हमहू लकड़ी उकड़ी इंतजाम वहीं कई दीत है। चलो मौसी, चलो सब जने चला जाए। और जानत मौसी, बहुत दिन भर हमरो लोग चुल सेकनी रोटी खाए नाई, हाँ, तो एह नाते जौन है अम्मा से चलो तू बनवाओ। हाँ, चल मौसी, चल। का ये दीदी, फंसाई दिहू हम्मे, हाँ? हमार आदत छूटी गई दीदी, अब हम बनाए बनाए नाई पाइत, हाँ। ए बहिनी, तहार बेटवे तो बहुत तेज हैं बेटवा पतो। हाँ, अरे काव हम ही, अब काव कही, अब हम कुछ कहते नाई बनत बा, बताओ, हम्मे तो फंसाई दीस मोटकी तहार। तहार पतोहिया आ बेटवा बड़ा होशियार हिन। देखो भाई बहिन, हाँ, या समय अपने मनसेधुर का हम का मोहनी मंत्र दिए बाटी, हाँ, या शायद जौन हम कहब उहे करिहें।